हंस के बोला हो बलम, कटि जाए रतिया, कटि जाए रतिया, बीत जाए रतिया। हंस के बोला हो बलम, कटि जाए रतिया। हंस के बोला हो बलम, कटि जाए रतिया। ऐ तुहू सब सुनत है भैया, बहिनी, बाबू, दीदी लोग, हमरे नंदियन के गाना। अरे जब रहबे करबू भतरा के लगा, त हंस के कटबे करे, और जब ना रहबू त कैसे कटे? कैसन कैसे त कटबे करे बेचारा। माई लोग भतारे के लगे जइहीं ना, बैठे बैठे यहाँ परोगा पढ़े हैं। सोने की थाली में जेवना परोस, हंस के जेवा हो बलम, हम डोलाई बेनिया। हंस के जेवा हो बलम, हम डोलाई बेनिया। भतार काटे लोगी नहीं त पता नहीं कबो भतारे के सुतारे से खाना बने खियाए हैं दौनाए, सोने के थाली में खाना परोसी, बेनिया डोलाई ही। बड़की डोलवैया पोछ भई हैं, नहीं तो हो। सोने के लोटा में जली भरी लाए, हंस के घोटा हो बलम, हम डोलाई बेनिया। हंस के घोटा हो बलम, हम डोलाई बेनिया। ऐ सुनत बाहू बड़की जीजी, अरे इनका सब भतार लोगे कतौ से आवत हुई थका माना, कबहू एक गिलास पानी न देहे हुई, चली ही सोने के लोटा में पानी परोसे। बड़ी मैगर भई हैं, अतना मनतिन जनतिन मोहातिन ना, त नैहरे में आइके 6-6 महीना न बैठी रहतिन। हौ कि ना बड़की जीजी? ऐ हाँ, हाँ, दखिनाई तो सही कहत है। जेके अपने भतारे टेंशन फिकिर रहत है, माया मोह रहत है ना, तो नैहरे में नाहीं आइके बैठत। अपने भतारे घरे रहत, बनवत खियावत होके समय समय से। नैहरे में बैठ बैठ खात जात है तो ढेर मैगरान बाहिन। लौंग इलायची कबीरा जोड़ायो, हंस के कूचो बलम, हम डोलाई बेनिया। हंस के कूचो बलम, हम डोलाई बेनिया। भतार काटो लोगी नहीं त महा दलिद्रिन त अपने सभी बाटिन। जब इनसे सबसे बचे तब त भतरा कूचे लौंग इलायचिया। अरे जब एतने मुहात में अगर आप जात जात हो त काहे नहीं चली जात जात हो अपने भतारे के बोलाई के अपने भतारे की यहाँ? जात जाओ भतारे की यहाँ, चाहे सोने के थरिया में जेवना परोसो, चाहे सोने के लोटा में पानी देओ, चाहे लौंगा तू कूचो, चाहे भतारे से कुचवाओ, जा वहीं रह जात जा। अरे ललका भौजी, गाना गाइ दिया त का मर्दे मुहात बाही, चलिए जाई। अरे जब नवरात्र के बात कही जाता है त का बार बार कह के ताना मारत बाहू? अरे त का तोहर से भी कोनो पोथी पत्रा निकला बा का कोनो पंडित से, हैं? जवन नवरात्र बाद जाबू। अरे तीज त्योहार अरत बरत अपने घर परिवार में नीक लगत है, देवरानी जेठानी सासू नंदे में, हैं? जा जा हुई मनावत जा। अरे बड़की भौजी, हमार तो जनबई करत हूँ, पहिला होली रहा, यग मारी हम रुकी है कि नवरात्र बाद जाए शायद सुदेवस से, नहीं तब तक हम कहिए चली गई होइत। अरे हाँ, हाँ, गुठला, तोहार तो समझ में आवत है कि तोहार पहिला होली रहा, नैहरे में बीता है, अब पहिल पहिला उठू जाबू तो साय सुदेवस से जाबू, और ये सभी के थाबिन रुकी बाहिन, इनका सबे कौन साय सुदेवस बाटे, पुरान चुरान होइ गई हैं। हे बड़की जीजी, दखिनहा, अतने जल्दी हमें सबे काम से फुर्सत ना मिले, छुट्टी ना मिले, जब तक ये सब बाहिन, चाहे मरा, चाहे बेराम रहा, चाहे जैसे मन तैसे कह के इन्हें से खियावा पियावा, हाँ, छुट्टी ना मिले। ऐता रे ललकी सही कहत है, जब तक ये सब जइही ना, तब तक हमें से कामे से फुर्सत ना मिले। दिन भर बनावा खियावा, माजा धोना, लड़का बच्चा छिन्न भिन्न करे रहत है। दिन भर बनौते खियावत, मजते धोवत में टेम बीती जात बाटे। हाँ, इतने जल्दी फुर्सत मिले वाला नाय बा हमने के। अरे हमार बड़की जिज्जी, कहे पतियावो ना, कपड़ा और बर्तन धोवत धोवत हमार करिया इतना अकड़ जात है, पिरात है कि पूछा जिन, रात भर हमरे नींद नाई आवत दर्द के मारी। ए, का करबे करबू दखिनहा, चाहे नींद आवे और चाहे नहीं आवे, कमवा धमवा त करहे के पड़े। हे बड़की भौजी, ललका भौजी, दखिनहा भौजी, हमने अतना भारी है तोहे सबके, दुइ ठे रोटी खियाव भारी भव तोहे सबके, आए? ज्यादा गुस्सा लगवा जाबो ना, तो नवरात्र के बादो ना जाब हमने, 6-6 महीना रुक के तब जाब। हे बसंतिया, बोले दे नहीं सभी के, बोले दे। इनका सभी बोली भाषा ऐसे ही रहे ना, सही में हमने और 6 महीना रुक के जावा जाए। हाँ, 6 महीना पहले ना जावा जाए। अपने सभी चला अम्मा से कह दिया जाए कि हमने नवरात्र के बादो ना जावे, 6 महीना और रुकब। देखी तो हमने कैसे भगावत ही नहीं सभी। हमने भगावे से पहले ना हमने इन्हन के भगाई दिया जाए। हाँ, जाए हम अपने भैया भौजी के लगे रहे, माई बाप के लगे, तब पता चले। जा माई लोग, जा माई से कह दे, चाहे दादा से कह दे, हमें सभी के नहीं डर लाग बा। जा, जा कह दे, 6-6 महीना और रह, भैया लाए रह, ना जब भतारे की। ए नहीं तो ज्यादा रिस लगवावत जाबू ना, उठाओ सोटा सोटियावे लगब, तो भागे राह न पावत जाबू। हे ललका भौजी, हे, ज्यादा बोलू भर मत, नहीं अब्बे ही लागे अम्मा के बोलवाई, तुम्हें भगवाई देम नैहरे, समझू? ए दीदी, जाए दे, झगड़ा मत कर, शांत हो जा तो ना। हे गुठला, तू ज्यादा मत बोलू, समझू कि नहीं? तू भौजाई हरन के ना बोली ठिठोली सह सकत हू, लेकिन हमने ना सहब। और ज्यादा बोलबू ना तो उठाई खमच दे तो हाँ के, तुम भौजाई लोग के चमची भई हो। चमची हो तो चमची बन के रहा, हमसे ज्यादा बोलू भर मत। हाँ, जाइयो लोग, आई, आई ही कपारे चढ़ के बैठी है, ई नाई की जाए हुई भतारे की यहाँ बैठी रही, बनाई खियाई माजी धोई। हे ललका, तू अपन ज्यादा खून मत जरावा, नहीं खुनवा जर गया ना तो करिया हो जाबू। आ सोननिया के पापा बटबा नाई केन की मेर मेर के क्रीम पाउडर लियाई देही लगाई, तू फिर से गोरहर हो जाबू। अब बूढ़ा जनबई करा, तू जहर खाए बिना 1 रुपया ना देही, तो तुम्हें क्रीम पाउडर बिना देही गोरहर हो जा तू। यही के मारी कहा थे खून मत जरावा अपन, ठंडा रखा दिमाग ठंडा। हाँ ललका जीजी, इनसे सबसे कुछ कहे सुने फायदा नाई बाटे, काहे कि इनके सबे जब जाए के रहे तबे जाही, हमरे तोहरे कहे से ना जाही। और जात जात चाहे मत जात, जात जाए, हमसे सबसे नाय मतलब बाहे। उही कपारे पड़े भीगे गिरस्ती तब पता चले। त इही के मारी कहा थे, फालतू में कुछ मत बोला और आपन खून मत जारा ललका जिज्जी हो। ऐसा ये कहा थो बड़की जिज्जी दखिनहा, का करे आपन खून जराई के अपन सुंदरता खराब करी। सलोनिया पापा बटबो नाय कहेन कि हमें केउ लिया के क्रीम पाउडर दे, हम गोरहर होइ जाई। देखे ताके लाए होतिन त और का जनी का करत जातिन। छछोनरिया सस, क्रीम पाउडर लगावे लाए बाहू? अरे नाही हो, हमने काहे लगाई पाओ क्रीम पाउडर, हमरे के मुंह नीक नाई बाहे, तोहरे ते ढेर बाहे विश्व सुंदरी बानरिया जैसे। दिने देख ले त मनई छड़ जाए। हे दीदी हे, इन्हन से बोला मत जाए, इन्हन लड़ाकू हैं, लड़ाकू खानदान का ही हैं। ये नैहरवा से त कुल सीख के आई बाहिन, तबे लड़त हैं, कुत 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 करे हैं। हे थपुआ हे, हम सभी ना बड़े अच्छे संस्कार सीख के आई अपने नैहरवा से, समझू? तोहरे सबकी नैया नाय छोटे बड़े के लिहाज भूल जाए, मचोला चढ़ के कुतुर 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 करे बाहू। जौन मचोला चढ़ के बैठी हो, चपर चपर जबान लड़ाई रही हो ना, तो मुंह देख घुमाए देब, ये जाने रहू। हे घुघटारी हे, हे बतार काटी, आज छुई के देखाओ, हमने के बताई तो क्या? हे थपुआ हे, देखत बाहू हमने का गवा का रखा भाई, का रखा देखत हो? भाई ये झोंक देब अँखिया में तो कुल बोलती है बंद हो जाए तोहर। रुक जा तू सभी, ऐसे ना धीरा रहबू। अम्मा को बोलावे परे, जौन कुतुर कुतुर लड़ा जात बाटू ना, तो बताए तोहे अम्मा। अम्मा, ए अम्मा। ऐ का भा चंपा बसंती, काहे गोहरावत हो? हे अम्मा, अपने पतोहियन के समझाई ले, कह दे हमेशा हमने से लड़ाई बाजे मत, नहीं तो हमने से बुरा केउ होए ना। ऐ का भा चंपा बसंती बहिनी, काहे इतना गुस्सा में बाहू? का बोल दीन इन्हन तीनों मिली तोहे सबके? ऐ कुछ भा नाई अम्मा, खाली इन्हन बिन बाती के बतंगड़ करे हैं। इन्हन खाली हमने से के बहाना हेरत रहत हिन। और देखा कैसे लड़त बातिन, तुर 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 कटही कुकुर भई हैं। इना कही इन्हन की जून होई गया, ले चली कुछ बनाई खियाई, बैठ बैठ के तीनों मिली देखा कैसे लड़त। ऐ करे हलुआइन के बिटियन, काहे तो ना हमारे बिटियन से बाजत रहत है हमेशा रे, हैं? और ई जून होई गया खाना पीना ना बनावे के, कि चली खाना पीना बनाई? कैसे बनाई दे खाना पीना हो बूढ़ा? हमने के 10 हाथ गोड़ बाटे। अरे जहाँ हमने करब तहाँ काम होए और जहाँ ना करब वो कुछ ना होए। देखात नाई बाटे तोहे सभी के, मरचा भरत है, जब भराई जाए तबे तो काम धंधा करबै। अरे तो मोटकना का दइयू, 2 घंटा होई के तोहे से मरचा भरत, अबे भरान नाई। 2 घंटा पहिले देखे रहो बूढ़ा, ते और हमें से काम नाई रहा, का बैठ के पान कूचत है क्या? एक खांचा चाहे वाला बर्तन रहा, ओके धोई गवा, कपड़ा रहा, कपड़ा धोई के फैलाई गवा, झाड़ू पोछा कई गवा, अब मरचा भरत बाटी, भर लेबे तब रही के खाना बनवे, खाना बने, का हम सब बैठ के पान कूचत है बुढ़न चो? हमार सब बैठबुआ नहीं देखात है, बिटियोन बैठबुआ नहीं देखात है, जौन बैठ बैठ खटिया तूरत बाहिन। हे हलवाई लोग के बिटिया, तू सब जवन मन तवन कर, हमें 1 घंटा के अंदर खाना चाहे बना बनान, समझू? ए बहिनी चंपा बसंती गुठला, उठा, उठा यहाँ से चला। जब जानत हू इन्हन भतार काटिन तो ऐसे देख के जरत हिन, सुलगत हिन, लड़त रहत हिन हमेशा, तो काहे इन्हन के लगा बैठत हू? चला बाहरे, चला हमरे साथे, चला। हाँ अम्मा, तो सही कहा थे, इन्हन के लगे बैठा है कि नहीं चाहे, जब देखा तब इन्हन लड़त रहत हिन, लड़ाकू भई रहत हिन। चला, चला, वही बैठा जाए बाहरे खटिया, चला। हाँ, जब खाए पिए के रहे